करकच किहे ही। कौने चीज करकच किहा ही? नाई रहा चाहती बाबू ललवा पे यहाँ का, तो दूसर बियाह करवाई दिया कहे। अरे, उतना कमाई लिहन है हम। नमस्ते अम्मा। नमस्ते बहन। पहले। खुश रहो। अचानक कैसे चला आए हो? अरे अम्मा, ऐसे कुछ काम रहा जो हम चली आए। सनेस भेजवाई दे तो वही पठाई देते हैं, ले अउती जाए के। अरे ठीक है, ये रहे तब कौन दिक्कत है? ठीक है, और हाल चाल बढ़िया है? हाँ, सब बढ़िया, अपने बताओ। ठीक है हमारा, तो बैठो, चाय पानी बनाई। भाभी कहाँ गई? नाहीं देखात ही। वहीं बहरवा बैठी हुई अंगनवा में ही है। अच्छा। और बाबूलाल? उन्हों वहाँ रहे हैं, कहूँ टहरे गए हैं। तब चाय पानी का पीबे, जात रहेन हम। वही। अब अपने वैसे टहरे आए हो का? ना, कुछ बात है ऐसे। कैसन बात है भैया? अब्बे बतइहैं तुहका। ठीक है। अरे बताए अम्मा, कौन दिक्कत है? आओ, खाना समझ बूझ लियो, हैं? हाँ, हाँ, ठीक है। फिर फोन लगाए के बताए हमें। तब तो जात हो? तब का करी भाई, अब वो खड़ा हुई बहिरवा ना। रोकते हो ना, है ना पानी ना धानी, ऐसे जात हवा। असल में यह बात है, टैक्सिया बुक कराए लाए ना, तो बहिरवा खड़ा है। ठीक है, तब जाओ का। हाँ, वो गड़िया है ना है अपने पास, ओका जनते ही हो। ठीक है, जाओ, जाओ। चलो, आओ बहनी। अरे पेटइया। का रे हरमियावा? कब आई? चाहे जब आई, तुसे कोनो मतलब है? अरे, त मने कुछ नाश्ता पानी होई गवा कि ना अबे? होई गवा, हमरे घर हुआ तो मने नाश्ता पानी ना हुई? तोहार घर अब हियाँ ना है, बताए देत। तो कनवा पकड़ के ऐंठ दिया तोहार, ठीक है? इहो हमरे घर दुआर हुआ है। ऐसे तोहार घर दुआर ना, शादी ब्याह हो गया, अब अपने घरे रहा करो, ठीक है? ऐसन कौनो बात ना है, ठीक है? अब फोन नहीं कर पाए रहा, रहा था। का करे फोन करी, रहीन तोहरे जीजा लइका आइन है। अरे जैसे अब आए हुए तो भाई हम जानी थे कि तू पेटो गिरी रहती बहनी, तो पहले बतिया सुनो। पकड़ के हम ऐंठ दिया, तू जात हो तब नहीं खात हो, हम पेटई ओटई ना निहारे। तो हम तोसे छोट ना है। छोट हो। हम ऐसे कहत रहन कि तो बड़की दीदी की इज्जत करो, ठीक है? ऊ सब कहानी ना है। बस। कहानी ना है? सुनो, हम ऐसे कहत रहन कि मटर पनीर कुछ ले आई। हाँ, जाओ ले आओ। नहीं तो बताए ना आए ना, अब ना लाई। नहीं तो भी रहब ना। हमरे यहाँ दुकान बंद है, पानी बरसत। तब तू हमरे घरे आए, तब तुका बताए वो है, उन नमक भात ना खवाए ना, तब तू कहो का? पहले न बताए दियो, तोरे घरे अइबे ना करब, आए तो खाना ना खा। हाँ, ना खाए। अच्छा, ये बताओ। का? का करे आई? अरे, वैसे चली आना, तुमका कौन इतना दिक्कत है? हम जानी तो तोहार जब तक कौनो काम नहीं लागत है, तो हिया दिखाई नहीं पड़त है, चौथिया तोहार काम लागत। हाँ, काम लागे, लेकिन तुझसे काम नहीं है। हमसे काम ना है? नहीं, अम्मा से काम है सिर्फ। कौन काम है, कौन काम? तुका ना बताए, ठीक है? ओहो। अम्मा अब कहाँ घूमत रहे का बता पहले। कहूँ नहीं गए ना, मुआ चौराहा। इहे करे, इहे करे, घूमो, खाली घूमो, ठीक है? खाबो करे हमरे घर का, मरबो करे हम ही कहीं। ए, का? काहे लेटी हो? लेटी हन, तबीयत खराब है। तबीयत खराब है? हाँ। तोहार तबीयत ऐसा अचानक खराब हो जावा करत है? खराब है तब्बे तो कहित है। तो खाना वाना बनैबो कि वैसे ही रहबो? हम ना बनैबे, हमार तबीयत ना ठीक है। अरे भाई, तबीयत में तोहरे का होगा बताओ, हम जाई दवाई ले आई। नहीं, दवाई ना लाओ, बुखार बहुत कस के होत है, खाए रहन दवाई पर आराम नहीं भइल। अच्छा, दवाइयो ना लाई, बुखार खूब कस के होत है तो भाई। खाए रहन दवाइया पर आराम नहीं भइल अभी। तब जाई फिर से ले आई, नहीं चलो सुई लगवाए लाई। ना, हम सुई ना लगवाई थे। हमें एक बात बताओ तू। का? जब घरा कौनो नात बात आवत है, तब्बे तोहरे बीमरिया हुमसत है भाई। आय? जब खराब है तब्बे तो कहित है। ये से पहले तो नाहीं खराब रहा, अब हमार बहनिया आई तब तू बीमार भई हो। जब तोहार बहनिया आई तो हम का करी? तब भाई आई ही, ओका बनाए खवाओ। तब आई नहीं तब बनाए खाए लिए। ई तोहार लीला हमरे समझ में ना आवत है भाई, नौटंकी। चाहे जे आ जात है नात बात, बस तोका ऐसे बीमारी धइ लियत है। हाँ, तोहरे समझ में ना आए, अपने ऊपर परत है तो समझ में आवत है, दूसरे के ऊपर परी तो थोड़े ना समझ में आई। और तोहार बहनिया आवत ही तब तू काहे ना बीमार होती भाई, तब तो दौड़ दौड़ करत ही सब। तोहार कोई अब नात रिश्तेदार आ जाए तो बढ़िया बढ़िया बनावे के लिए हुआँ तैयार रहत। ठीक रही थे तब बनाई थे। अच्छा, तो तोहार नात बात आवत है तो वो तोहरे लिए खुशी लेके आवत है, हमार नात बात आवे बस तोहरे ऊपर सब बीमारी फाट परत। बीमारी नाहीं फाट परत है। हाँ। अब बुखार चढ़ गया अचानक से, तब का करी? तो चलो हम दवाई लेके आई। हम नाहीं जब दवाई लावे। तोरे नैहरे हम फोन लगा के बताइ दीत है कि तू खाली करकच करत ही यहाँ और कुछ ना, जब नात बात आ जाए। हमरे नैहरा बताए का करबो? का करबे? हाँ। तोहार अम्मा वही सिखाए हैं भैया, तो हम उनसे बताएब ना कि यहाँ तू का करत ही। हमार अम्मा सिखाए हैं? तब के सिखाए है ई नौटंकिया? हमार अम्मा नाहीं सिखावत पाते निकुल, ठीक है? अब अचानक से खराब हो तो अम्मा पकावे महान लावत हो। हम ना जानी तो कुछ, चाहे तबीयत खराब हो चाहे जौन, ठीक है, घर के काम करो। तब तुहीं अपने बनाए के खवाई देते हो। हाँ, तो हम तो बनाए खवाए दिए भाई, हमार बहन हुआ। तब का चिल्लात हो, जाके बनाए दियो। ठीक है, देखाओ नौटंकी, हम तोहरे नैहरे फोन लगा के बताए दिए बस, ठीक है? ठीक है, जा बताए दियो। का करत ही बहिनी? हाथ धोत रहन अम्मा। धोए भाई? हाँ। एक दिन आए हो, एका बतायो ना है, कौने कामे से आई हो? अरे बताइब अम्मा। बताइबो, हमें कुछ तू परेशान रखात ही। कहबे ना रहन, लेकिन कहे के परत है। कहा? 50,000 रुपया काम रहा। का करबो 50,000 रुपया? अरे वो दुबई जात है ना, वही दिन आए रहे तो शर्म के मारा कहिन ना है तुमसे। यही कत्तिर शर्मात रहे ना, कहिन चला गए। हाँ। दियबे बहिनी, है ना पैसवा, लेकिन व्यवस्था करके दियबे। अब लड़का होते तो हिस्सा ना लेते, तुहूँ लड़के बराबर ही। हाँ, तो उनसे कहत रहन तो वो कहा रहे कि ना कहो, तो हम कहने दाई अम्मा से कही, अम्मा के होई तो दीहैं। कौनो बात नहीं, टेंशन ना ले, व्यवस्था करके हम दिए पैसवा तुहें। ठीक, अम्मा तो जल्दी से कइ दे व्यवस्था। ठीक है। ठीक है। देखो, हमार अम्मा जानत ही मजबूरी। कहत रहन ना का? कि चला आओ, अम्मा से बात करेन है, कहिहैं कि व्यवस्था कइ दिया। अच्छा। हाँ। बे, लेकिन तू झूठे तो कहाई गई हो। झूठ है? हम व्यवस्था करत रहे, कहूँ व्यवस्था होइ जात तब ना कहती हो। अरे, जब अपने घरे पैसा है तो दूसरे से कौन जरूरी है लिए का? बाद में यहाँ बोली ताना मारे तो ना ठीक परत है। ओहो, मने अम्मा हम्मा नहीं पैदा करे ही का? का बोली ताना मारिहैं? हाँ, तू आओ तो बताई। तो मने आज दिहे पैसवा? तब? चलो ठीक है, तब आइत है, हाँ? कितना टाइम लागी? अरे आधा एक घंटा तो लगबे करी कम से कम। हाँ। हाँ, अबही चौराहे पर रहन। हाँ। अब जाब घरे नहाब धोइब तब आइब। ठीक है, ठीक है। रखी तब? हाँ, रखो, खायो खाना ना? खाएन वाएन कब्बे नहीं। चलो ठीक है। ठीक। हे भैया, का करत हो? कुछु ना है अम्मा, पर्ची चेक करत रहे। ए कहत रहन। हाँ। बिटिया पैसा मांगत ही 50,000 रुपया। 50,000? अरे अम्मा, अपने बारे में सोचो, 50,000 कहाँ ऐसे ऊपर रखा रहत? कहूँ से व्यवस्था करके दे दिया जाए, दामाद जी जात हैं दुबई। दुबई जात हैं? बात तो तोहार ठीक है, पैसा तो कौनो मेर कह के जान लो दे दिया जाए। लेकिन कहाँ इतना जल्दी वापस करिहैं? अब बताओ कि फर्श वर्श डलावे के तो कहाँ से पैसा आ जाए तुरंत? वो तो बतिया ठीक है भैया, लेकिन बाद में काम करावा कीन जाए घरा के, का भा? अरे ठीक है, वो बतिया तोहार सही है, लेकिन भाई अब कम से कम 4-5 महीना में अब रुपया ना दे पाई। दे पाई। तब बताओ, 4-5 महीना घर कमवा रोक देबो, उखड़ माखड़ कुल देखात है। देखाई दे, उखड़ माखड़ रोक दिया जाए, का करा जाए? जात है तब जाए दिया, दे दिया जाए। अरे का पैसा तो कमावा जाए, फिर आई जाए, लेकिन जइहैं तो कुछ बन जइहैं, बाहर देश जावा चाहत हैं। अरे सही है अम्मा, अब हमरो बहिन हुए, बहनोई हुए, तो मने हमें बेकार लागत है कि भाई विदेश ना जाए। तब? ठीक है, जइहैं तो चार पैसा का आदमी हो जाए, हमरे बहनिए के यहाँ सुख रही। तब? बस अब लड़का होते तब वो तो हिस्सा दिए के पड़ता कि नहीं? हाँ, दिए के पड़त अम्मा, बात तोहार सही है, तो ठीक है। अब देखो और का समझ में जैसा आवे, दे दियो। ठीक है, हमहू कहे रहन कि दे देबे, टेंशन ना लियो, हम कन व्यवस्था करके दिए पैसवा। व्यवस्था का करे के, तोरे खतवा में कितना है? 70,000 रुपया रहा। ठीक है, तो 70 में के 50 निकाल के अपने में यहाँ दे दे, तोका काम लागे तो हमरे में यहाँ जौन है, जौन काम लागे तो निकाल दिया। ठीक है, और का? हाँ, तो ठीक है, कौनो दिक्कत ना है, दे दियो, लेकिन बहिनी से बताए दियो कि जैसे वो अपन व्यवस्था होई पैसा के, ठीक है, मुझे वापस कर देहैं तो हम प्लास्टर वस्तर करवा लेब अपन भाई, जौन उ फर्श वर्श बचा। अरे भैया, दिया जी तो दियबे करिहैं, तू इतना परेशान काहे हुआ था? परेशान? कौन हमें बहिरन का दिए का, अपने बेटी वक्त तो दिए का है। सही है, गाँव गढ़ी ना कुछ बोले, ठीक है, और ना कोई जान पाए। और देखियो, ये बात हमरे मेहरारू ना पता चले, ना तो करकच कइ डारी। कोई ना जान पाई। हाँ, तो ठीक है, दे दो, कौनो दिक्कत ना। ठीक है तब। हाँ। कितना टाइम हो गया अम्मा गई? अरे कब्बे ना आई गई, 3 घंटा हो गए। मला तो आई गई तो। पाए लगी अम्मा। खुश रहा भैया। भीड़ रहा अम्मा का? भीड़ बहुत रहा, तोहरन कमवा से ज्ञान बा, हाँ? लाइन मा लगी रहन, पैसा मिल गया तब आयन है। हाँ। तब ठीक है अम्मा। और तोरे सब यहाँ निचवा काहे बैठो, अंगनवा में बैठे के रहा खटिया पे है। अरे नाहीं, अपने घर दुआर हुए तो हम कहा ऐसे बैठ जाते, कौन दिक्कत है? पैसवा लायन है, 50,000 है पूरा। बाबूलाल से पूछे जाचे हियो? गिन लियो। पूछा ना अपने लड़कवा से, कहा था कि दे दियो। अब काव गिन ली, 50,000 के गड्डी है, कहूँ अम्मा झूठ बोली है? अपन काम ना, झूठ तो नहीं बोली। जाओ अपन परदेस दुबई, जब होई तब दिया करो, कोनो टेंशन ना आई, दिया चाहे ना दिया। अरे अम्मा, ऐसन कोनो बात नहीं है, जैसे पैसा हो जाए वैसे दे दिया भाई। ठीक है बहनी, तब और का, जब होई तब दे दी। नहीं हो? हाँ, तब और का, मने अब हुआ 2-3 महीना बाद पैसा पैसा होइ जाए, कौनो चीज की दिक्कत ना आई है। तब का? परेशानियाँ वही है। ठीक है, कमाए लगा तब दे दियो, और का बाद में है। ठीक है, ठीक है। तब चलो, तुहू का करबो हियाँ? चली। अरे, अब हुआ कुल सरसामान संवर करे के परी। अब एका आगे के यहाँ दे दी, पैसवा मांगत रहा, कम परत रहा। तो जैसे पैसवा पाई, बस टिकटवा लगाई दी उधरिया से। तब चली हमहू घरे। तब का करबो भाई? तो जाई अम्मा। हाँ बहनी, जाओ, बहरे भेजे के तैयारी करो, फिर बाद में इधर कोई तब आए घूम टहर जावत हो। अरे हम ना रहब तो आपन इहे साल 6 महीना रहिए, कौनो चीज की दिक्कत ना। जाओ। बैगवा ले आई। हाँ, बेगिया उठा लियो। आओ जल्दी। अरे आइत है, लई ली बेगवा। कपड़ा लत्ता पैके किहा रहा थिउ? धोए धोए ही बैगे में धई दियत रहन हम। हाँ, हमरे यहाँ मूस ऊस ज्यादा ही ना, तो काट दियत है। अच्छा, अच्छा, चलो। हाँ। चलो, पता नहीं पड़ा। ए, कहाँ जात हो? टोकियो, बताओ काम का? हमें लीप सहित ना पावे का फरस करा दो, ठीक है? हम तोसे कितना दिन से कही थे कि अबहीं पैसा ना है, अबहीं कुछ ना कराए पाए। फरस करा, हम सहित वहित ना पाइब, ठीक है? अरे भाई, ईंटा भरे खाली पैसा है, ठीक है? अब मिस्त्री लगी हैं और सर सीमेंट लागी, मोरंग लागी, कहाँ से पैसा आई? तब कहाँ गए कुल पैसा वा? ना है पैसा, का बताए तुका कहाँ गए? ठीक है, पैसा ना है। हर चीज का हिसाब ना लिया करो। कहे ना हिसाब ले? जा, मूड ना खराब करो दादा हमार, ठीक है? हाँ। और कहूँ आवा जावा करी तो टोका ना करो। टोकवा जब तक एका फरस ना कराई दियबो। तो अपने नैहर से पैसा मांग लियो, कह दो कि दे दिए, हम करवाए दी, ठीक है ना? ले पैसा नैहर वालन के कमाई के दिया हो? नाहीं दिहान तो इतना हम व्यवस्था भाई ना कइ पाई। काहे ना कइ पाइबो? नाहीं है, जाओ, हमें दुनियादारी ना बताओ, ठीक है? हम दुनियादारी नाहीं बताए थे, का फरस कराए दियो, ठीक है? तू का जानते कि हमें नाहीं पता है, 50,000 अपने बहिनिया के दिया है। तू उसे के बताओ भाई? तुहू अम्मा बतुआत रहे तब सुने रहे हम। हाँ तो दिहा हम तो। तो मांग लियो इज्जत से और घर फरस कराई दियो। ना, हम ना मांगे जाबे। काहे ना मांगबो? हाँ। एक तो हमसे चोरी चोरी दिही नहीं और ऊपर से कहते हम मंगबे ना करबे। अरे तो हमरे घरा में यहाँ तू मालकिन हो भाई, हम अम्मा मालिक हन ना। काहे हम हई ना हन? तोहर माने कुछ ना है, ठीक है? तू का ज्यादा दिक्कत होत है तो जैसे हम अपने बहिनी के दे दे, कह दे तोहार भाई में दे दे तू का। हम अपने भाईवन का कह रही थे, जौन अपने भाईवन से मांगी। अरे भाई, तो मूड ना खाओ हमार, ठीक है? और जाओ अब। का मूड ना खाई? तुका कवन दिक्कत है भाई, हम ना समझ पाइत है। पैसवा मांग लिया और हमें कौनो दिक्कत ना है, घरा फरस कराई दियो। तू जाओ अब, अम्मा से कही थे हम, अब ज्यादा दिमाग ना खाओ, हमार मूड बहुत खराब। ना मंगबो, हाँ। तो बनाई खियाई ना, एको काम ना करब। तू जाबो अब? हाँ, हम जाए थे, पर मांग लियो पैसवा। खोपड़ी खराब के आई एकदम, अम्मो का आदत ना नीक लागत। बड़ी कचरा हो गई, तो पाता गिरा करत है, का जाने कतना। ए अम्मा। का है भैया? अब पूरा बगीवा बहार देबो? ना, यहाँ कुल अंगना में बहार दे। अरे भाई, वका सब छोड़ो दुनियादारी, हमें एक बात ही बताओ। का? ई बहिनी के यहाँ जीजा के यहाँ कुछ बिलगात ना है? का नहीं बिलगात है? अगर हमरे ना मांगी तो उन्हें सबका ना देखे के चाही। इतना दिन होइ गवा, 3 साल बीत गवा, अबहीं तेवरसा यही समय पे यहाँ उन्हें पैसा दिया गया रहा। वो तो बतिया ठीक है, तोहर जीजो तो आया है घरा। आया है? हाँ। वाह लियो, मने वह गए और इतना दिन कमाने और वापस आए गए और पैसा उनके अबहीं ना भवा। हम ना आए कहन भैया, हम जान के अपने ही में दे दिया है, लेकिन अब फोने पर ना आए बात करत, ठीक है, घर ही बुलवाए ली थे तो बतवावा जाए। हाँ, तो घरे बुलाए लियो, बतवाओ, पैसा दे देना। मेहरारू हमार करकच के आए, पता नहीं कैसे जान गई ही ना। और बहुत मूड खाए ही, दूसरा नंबर फिर अपन काम पूरा परा है, वैसे देखत हो। वो तो बतिया तोहरो सही है, लेकिन हाँ, तो सही है बात, तो एक काम करो, फोन लगाए का उन्हें लियो बुलाए। ठीक है, बुलवाए लेते हैं। हाँ, ना अब हम बहुत जान लो परेशान हो गए ना, एकदम कचाए गए ना। अब ये मेरे कौन मेरा आदमी है भाई कि ना कहो तो अपना पैसा ना दिए। दिया है, काहे ना, बलवाए ली था, देबे करिहैं, आए हैं कमाए के 3 साल बाद, तब का? चलो ठीक है, और का, फोन कइ दियो। ठीक है, कइ देबे, जाओ। का हो गया? अचानक का बुलाए ली, कोनो इमरजेंसी रहा का? इमरजेंसी न बा भैया, ऐसे बुलायन है कि पतोहिया हमार करकच किहे ही। कौने चीज की करकच किहा ही? नाई रहा चाहती बाबू ललवा पे यहाँ का, तो दूसर बियाह करवाई दिया कहे। अरे, उतना कमाई लिहन है हम। वो बात ना है भैया। वह तो मेन बात है भैया कि उतना कमाई लिहो। हाँ तो? ई बताओ, 3 साल होइ गवा, गयो कमाने हो, हुआँ रहे हो, 3 साल में एको चक्कर हाल खबर लिहो? वाह लियो, अम्मा के लगे बराबर फोन करत रहन, वीडियो कॉल पे यहाँ बात होत रहा। हाँ भैया, फोन तो करत रहे। अरे तो अम्मा के लगा कर रहे हो, हमहू तो कोई हुई भाई, हमरे लगा करे चाहत रहा ना। अरे तो तुहका नाई करे के चाही, छोट तू हो कि हम छोट हन? विदेश में यहाँ तोहरे लगे हम कौन मेर वैसे फोन लगाए दे भाई, जो हमें ना नंबर पता, ना कुछ पता। अम्मा से ना नाई मांग पायो रहा, व्हाट्सएप पे अपन के हम बतिया करी था, तू नाई बतवाए पायो रहा। वो सब छोड़ो दुनियादारी, मेन बात है बहन, पैसा वाली बात। कैस पैसा? कैस पैसा? हाँ। जौन दिया ना। ओ भैया, पैसा खातिर बुलाया है? हाँ, पैसा खातिर बुलाया है। तोहरे से ना कहा तो तोहरे भाई ध्यान नहीं देत हो। बक, अम्मा कह रही कि दिहू चाहे ना दिहू। ई कौन बात हो अम्मा, ई कौन बात हो कि मने दिहू चाहे ना दिहू? वो तो हम कहे रहन बहनी के दिहू चाहे ना दिहू, लेकिन कहे रहा हम दे देबे, पतोहिया हमार जान पैसे बड़ी करकच किहे ही। अरे अम्मा। तोहार में है फर्ज किया हुआ है, पतोहिया है, ओकर का है? हमार तो है। तो तोहार है तो का बे, कुल धन दौलत लियो, 50,000 ले लियो तो का हुई गए? ई सब हम ना जाए दुनियादारी, कुल मिलाए के पैसा चाहिए। अरे भैया, बियाह भवा रहा तो एक ठो मोटरसाइकिलिया ना दी ना, तो हम कहा, कहे मतलब चलो वही निस्बत में यहाँ जाए दियो 50,000। ऐसे कैसे जाए दी यार कि एक ठो मोटरसाइकिल? ए, बहुत बोलत है हो। अम्मा कह दे, अब दिमाग ना खराब करे, हाँ, ठीक है? तोहार दिमाग बहुत खराब होत है, जाने था शुरुआते से। हाँ, तो शुरुआते से हमार खराब होत है। साफ सिद्धांत भाई कि भैया, अम्मा कही ना, हाँ, अम्मा की बात में ना जाओ, पैसा हमार रहा, हम दिहान, पैसा वापस दे दो। अब पैसा ना आए भैया, जौन रहा, जौन जर जमीन लई भी खत्म होई गए। देखियो, आपन बनावत हैं, गए 3 साल में जर जमीन खरीदे के व्यवस्था बन गवा, तो 50,000 दे के इनके पैसा ना रहा। अरे तो अपने मुँहे कही ना कि ना दियो भैया, तब का भवा? के कहा रहा? अम्मा कही ना। अरे अम्मा ऐसे कैसे कही ना है यार? अरे वो नहु रहे सथवा, ठीक है? हाँ तो अम्मा कही ना, हम और पूछे रहा को चक्कर। तो तुमसे का पूछी? मालिक हम कि अम्मा ही? अम्मा ही। अम्मा ही? तब? हमरे बिना इजाजत के अम्मा दे देती पैसा तू का? राहु? वो तो इस तबाही बटैया, मर जा। फालतू का खोपड़ी ना खराब करो, ठीक है? तू लड़त काहे खो यार? पैसा चाही भैया, और कुछ ना। पैसा ना है, जा। मतलब अब रिश्ता नाता से तुका कोनो मतलब ना है? कुछ ना मतलब है, पैसा दियो बस, नाते रिश्तेदारी के भाड़ में। हम अपन काम 3 साल से देखत हो, जैसे रहा वैसे परा। अरे तो का भवा परा है यार, तो कमाओ। कहाँ जाए कमाए? के के गटई काटी भाई? हम अपन खेती बाड़ी करे थे, हियाँ घरे दुआरे नहीं थे, कहाँ से कमाए? तब पैसा जब संतवा कह दी, तब पैसा ऐसा ना मिल पाई, और वो करे निस्बत में यहाँ ना रहा कि पैसा दे फलाने। पैसा ना देबो। पैसा ना आए है भाई। मतलब अब 2-4 हजार में दे दी बस, तुमसे बिहान से फिर मांगी है। का? पैसवा। ना तो अब ना मांग्यो और ना फिर ओकरे बाद में दिए वाला काम रहा। अम्मा, हम पहले बताए दी, अब हम जरूरी हन कि तोहार बिटिया दामाद जरूरी है, एका तो सोच लो, ठीक है? घर द्वार अब सब हम छोड़ छाड़ के जाब, चला। भैया, हमरे लिए तो सभे जरूरी है। सभे जरूरी है, तो एक बात एका सुन लो कान खोल के। हाँ। आज से हमें ये रिश्तेदार के जरूरत ना है भैया, तू पैसा ले जाओ, सब खा लियो, ठीक है, उसे मतलब ना है, लेकिन हमरे द्वारा जिंदगी में यहाँ गोड़ ना रखियो। ये रिश्ता खत्म करत है। अरे तोहरे मुहारे पे यहाँ कुकुर पेशाब ना करी तो हो, उठो, रिश्ता खत्म करत है भाई। हाँ, जाओ भाई, जाओ। हमें जरूरतो ना है ये सब रिश्तेदारी। दिमाग ना खराब करो। तो ठीक है, जिंदगी में तोहरे घरे अइबो नहीं करब। जरूरी ना है ये आदमी का, ठीक है? हाँ, जरूरी ना है। ए, का? अब तू समझ लियो कि हमरे बहिन ना आई। समझ लियो कि समझ लिहन भाई। हाँ। हाँ। शुरुआते से इतना लड़त रहा। खोपड़ी ना खराब करे, अब मार दो अब, ठीक है? अरे वो बगान है, हाथ उठाई थी, बस तहार कुल इज्जत पानी में चला अरे गया। वो हमरे घरे खाए ना है। घरे ना है। अब दोबारा ये भूल जाओ कि हमरे नैहर ये ना, हमरे हरमियावा ना, जा। हाँ, जा, जा भाग। कुत्ता वो नहीं कहे। खोपड़ी ना खराब करो। दोबारा अम्मा उनसे रिश्ता रखे ना, हम यका सुन ना पाए कि चोरी चुप्पे उनसे बतवानी हुए फोन में। ठीक है भैया, उन्हें सबका पैसा दे दे, ज्यादा रिश्तेदारी पैसा से बिगड़त है। हाँ, तो अभी हाय करत रहे, बताओ, अपना जर जमीन खरीद लियो, हमें का चूतिया समझे, उन्हें चक्कर में हम अपन घर द्वार ना करवाए, ना प्लास्टर करवा पा और ना वो सब फर्श भवा। ठीक है, कहा था भैया तो। उनका नंबर मोबाइल में की उड़ाई दियो। ठीक है, भूले से भी ना बतवाओ, ठीक है? उड़ाई ना, हमसे बुरा कोई होई ना। ठीक है।